सर, मेरी आवाज जा रही है? अरे सर, जौन गरमरावा, तू तो बाबू, ये का है? बाकी बताए है, ये बड़ा तोरे गड़िया में लटकी है। ये दादा का ये, देख रे। आवाज जल्दी देख, ये एकदम डंडा ही बन। ये दादा, लगे तैं लोग पटोहिए लगे फोन लगाई, कहाँ गई बाटा ई? बजारे गई रही, बेटा के आई ना आई, एका फोन लगाई। अरे दादा, दादा। अरे राम रे। अरे दादा। अरे का, अरे कल है, अब रिचार्ज करवाए, एका जाए कि कहाँ रिचार्ज बतावत बा, जब खुद रिचार्ज खतम होइ गया बा। अरे दादा, दादा, अरे। अरे रे भाई, ये कल है रिचार्ज के कंपनिया वाला भोसड़ी वाला काट लेते पैसवा, ऐसे कर जाए सर, यहाँ हम सब्जी में। अरे दादा, दादा, चले रहे, तनी फोन लगवाए, कौन देख, कैसे चेक करवाए, ये का कैसे, एनाकोंडा सही से का देखी, देखवाए, एनाकोंडा लगे। अरे दादा, दादा। अरे दादा, दादा, अरे दादा रे, अरे रे दादा, अरे, अरे दादा, अरे राम हो। यार, हियाँ बैठे बैठे बोर होत ही, चली भैंसिया के। ए यार, बैठे बैठे बोर होत ही, अरे राम हो। चली गइया भैंसिया के चलाइ दे, ओकरे बाद चली बैट बल्ला खेले। अरे, ए एनाकोंडवा। का बाबू? अरे, तब, अरे, का बताई? बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। अरे, का बताई दिए? कलिया हो एमन ना, अरे, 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 सारे पैसा। अरे, एमन देख तनी से, एमन कहाँ से हमार रिचार्ज उचार्ज कंपनिया वाला कहाँ बाटे, कट गया बाटे। पटोहिया लगे तनी फोन लगावत रहे, रिचार्ज तनी देख, एमन कहूँ रिचार्ज उचार्ज चुक गब का? हम कहाँ पढ़े लिखे हैं? अरे देख तनी से कबूतर नहीं, कंपनी में फोन लगा दे, कैसे चुक गए, तनी पता करा, सीधे कंपनी में लगाई, तनी देख तनी। अरे देख तनी से, ये जिंदगी ना भाई, बड़ी चार चार कंपनी में इतना चूतिया बने, काट लेथिन रिचार्ज, उचार्ज पूछा जिन। फोन लगाओ तो लागत नहीं रहन। अरे नहीं, कहत बा जिस व्यक्ति से बात कर रहे हो, हाँ। ओ, सॉरी, मतलब, आप बात करना चाहते हो, आपका रिचार्ज खत्म है। यही बताओ काका, आपका रिचार्ज खत्म है, आपका नेटवर्क लूज चल रहा है। अच्छा। हाँ, रुको। कब से नेटवर्क में खराब बाटे, समझ नहीं आवत है। रुका बहिनी, हम चेक कर लेते हैं। हाँ, चेक कर, चेक कर, कंपनी चेक कर, कंपनी फोन लगाओ, देख टेंशन, समझी रिचार्ज कैसे चुक हुआ हमार। कंपनी में लगाए कि केकरे लगे लगाओ तो केकरे कंपनी में लगाओ, टाइम हड़कियाई तो सारे का मार का समझे हैं। कंपनी लगाओ। अरे दादा, दादा, का समझी यार, इन्ने हम उबियाए लिए हैं। घंटी जा फोनवा। फोनवा ला तो चेक कर दे, का समझी ना यार रे। अरे बुढ़ाई डांट ठुको नहीं पावत है। घंटी जात बा। घंटी जात बा? हाँ। उठा, उठा, वहाँ जेका हम हुरी जाए लाठी से। हेलो। हेलो। अरे मैडम बोलत हई ना, हम ना बोल पाउब, हम ना बोल पाउब। अरे मैडम का बोलत हई? हाँ। अरे ये लौंडी उंडी लग फोन लगा दिया, का टाई? देखा, देखा, जहाँ नंबरो बताया हुआ है। हेलो। अरे के बोलत हौ तू? कंपनी लगा, तोहर आवाज जब फट फट के आवत बाटे। अरे ये आवाजिया तार फटत बा कि हमार मोबाइलिया फटी बाटे। अरे ये रुका तो फिर से काट लगाओ दे। अरे ये अब फटी फटी आवाज आवत बाटे। मैडम बोलत रही बाबू। अरे ये मैडम ना, वो माल साला, ऐसे ना बोले चाहे। तू रुक, लगाओ, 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 बहुत आज हम मूड मा माथा सनका बाटे। जात बा, जात बा। जात बा? जात बा, जब फोनवा लागत बा, तो हमार नेटा काहे ना चलता? हेलो? के बोलत हऊ? ये क्या कहे को बतियाई? कंपनी से बोल रही है। लौंडिया का बोल रहे? हाँ, हाँ, देखा। लौंडिया बोल बा? हेलो? अरे बोल, अरे तू हमार कुछ ना करा, हमार कब्बे 2 घंटे से खराब बाटे। अरे क्या सुनना, हमार खराब 2 घंटा नेटवर्क, नेट ना चल, 2 घंटे से खराब बाटे। खराब नहीं होता। अरे अंड बंड का ई डाटा नेटवर्क खराब बन, अंड बंड तैं नंची बोलत है। पटो से अपने वीडियो कॉल बतियाई जब नेटवर्क खराब 2 घंटे से देखत है। अरे, आपकी वाइफ नहीं है? अरे, वाइफ से पाइप का करते, हम तोरे लेके बदले, हमका वाइफ का में देखावत है। तै कहाँ बोलत, हमका बता, कंपनी बोलत है कि अंड मंड हमका बोलत है, कंपनी बोलत है, कहूँ और बोलत है? अरे सर, मैं कंपनी से बोल रही हूँ, आप अपना परेशानी बताएंगे तभी तो मैं हल निकालूंगा। अरे हमार परेशानी यही बा, तनी ध्यान से सुन, ठीक? ये परेशानी हमार बाटे कि हमार 2 घंटे से खड़ा भा बाटे, समझ ले, कुछ चले डोले नाहीं बाटे, ऐसे जहाँ मर्जी होई खड़ा होइ जात बाटे, कुछ समझ नाहीं आवत बाटे। तू का चौकट है, हमसे अंड मंड बोलत है। अरे नेटै ना, हम अपन पतोह से वीडियो कॉल बतियाई चाहत रहे। सर, समझो। अरे सर, आपकी आवाज नहीं आ रही है। अरे हमार आवाज तोरा का बताई? अरे सर, मैं जो पूछ रही हूँ बताओ, तभी तो मैं आपकी परेशानी का हल निकालूंगी। हाँ, का पूछत हो बताओ, का पूछत हो? आपकी गर्लफ्रेंड है? अरे गर्लफ्रेंड नहीं, एमे कहाँ से दोस्त बाटे? यहाँ हमार बियाह शादी भा बाटे, हम दादा बोलते, दादा, मंगल दादा। अरे यहाँ बोलटम का चार पांच बियाह करे हुए, हमार गर्लफ्रेंड एक अब कहाँ समझ में आवत बाटे? अरे हम अंते कौन है मोबाइल लग के बाटे रिचार्ज हुआ, अरे रिचार्ज चुका रहा, हम अंते कौन लगा बा, कंपनी में लगा बाटे ना ई। हाँ सर, क्या सर आपकी किसी से अफेयर है? अरे अफेयर, अरे दादा का कहा मुझे देख, अरे इन्हें कौन दवा का कहा भी? हेलो। हेलो। दे तो से शर्मात बोल, कहाँ हुआ? हेलो। ना बोले ले, दे। हेलो। ये दे। हमें देख के शर्माई जात बा। ये अंड मंड बोलत बहुत, एक का बताई। अबे कल 299 रुपये रिचार्ज हम करवाए जाए के, हाँ? बीबीपुर में। ससुर कंपनी वाले सब वही होत हैं। हाँ, 299 रुपये रिचार्ज कराए बीबीपुर में जाए के। अबे कल ही करवा, पतोह से वीडियो कॉल बतिया केकरे की करवाए रिचार्जवा? अरे वो जौन दिलीपवा बाटे कि न्यू इंटरनेशनल मोबाइल जौन खोले बाटे। देखे, वो बहुत अवड़ो बवड़ो दिखाई देता है। बताई भाई, जब 420 दुकान उड़ा 420 होत ही। चाहे अंड बंड डाल दे, कहीं अपने रिचार्ज डाल ले ही, और कहीं जा तोरे का बुढ़ाऊ सारे पटाई ले। हाँ बोलिए, रुक, मैडम बोल। हाँ बोलिए मैडम। सर, आप कहाँ चले गए थे? अरे चला ना, इधर इन खड़ा रहे, माँ कब्बे से, हाँ, हमारे ये कैसे सही हुआ, जन खड़ा बाटे। सर, खड़ा है। अरे तई का गंडी बात नाहीं करत हई। खड़ा नेटवर्कवा बा, वीडियो कॉल नाहीं चलत बाटे, कुछ देखे चाहत हई। अरे दिलीप जायसवाल की यूट्यूब चैनल वाले नो नहीं, हम वीडियो देखे चाहत रहे। अरे, अबे नेटवर्कवा खड़ा ही बाटे, कुछ चलत नाहीं आगे पीछे। आप चल रहा है आपका? अरे गाँव, अब ये का बतियात बुझा, फेरो फेर के एकदम लौंडिया है का, और कुछ धंधा दूसरा खोले बाबू, है। बाबू में बात, हेलो, हमरे बाबू भूत ऊत ना पकड़े, फेर ओर दिखाइल कहत हूँ। फेर ना कर, अफेयर कर, कहूँ ना दिखात बाटे। अच्छा, हम अफेयर करबे, बुढ़ौती में, ये राम, ई हेलो। का, ये दे, दादा, दे। बाबू, हाँ। तू कह दे, अच्छा, हमरे पतोहिए बतियाल, तब देखा कैसे बोलत है। बोले? हाँ। ये। बोले। हेलो? हेलो? अरे हमार बुढ़ौती में फेर कहाँ चले रे? तै कौन बोल्ट कौने का? अब भाई आव, हम अपने लठिया से होई देब जौन बड़वाल लाठी हमारे पास है। अरे सर, उल्टा मत बोलिए, यहाँ आवाज आपकी रिकॉर्ड हो रही है कंपनी में। अरे कंपनी में रिकॉर्ड चाहे पूरी दुनिया में रिकॉर्ड हो, तोरे ऐसे तैसी। तो और बताओ तो कंपनी में तो हमें लगे हो तूने, ऐसे जौन जौन लाठी समझ ले, आड़ी पानी का ये टोका हम भाई। हाँ सर, मैं बोल रहा हूँ ना, आप उल्टा मत बोलो, आपकी आवाज यहाँ रिकॉर्ड हो रही है। अरे रिकॉर्ड का निपोर जाए, हमार रिचार्ज तो खाई जाओ, गाँव में मकरा बोल दिया तो कंपनी वाले। हाँ, तो समाज से गरीबन ने सताई दे दिया। अरे गरीब दुखिया के बुढ़वा, चाहे देखत हमसे, मेहरारू से 300 रुपया ले, रिचार्ज ले रहे, वो हमार कहे का, अरे ये पतोह चक्कर में कुछ जौन हो जाए। ये इतना सुघर पतोह का ले जाए दिया, जी मन वही के ऊपर लगा। अच्छा, हमारी पैसो आपकी होए? नहीं सर, आप साफ साफ बताई दे रहे, क्या बात है, मैं क्या है, हेल्प कर अरे साफ साफ ये तो सुन, अब समझ में देख, हमार 2 घंटा से खड़ा बाटे, हाँ? अरे गंदी बात देख, अरे उल्टा पुल्टा रे, 2 घंटा से खड़ा बा, चैनल यूट्यूब देखत रहे, अब वीडियो कॉल बतियात रहे। अरे उठा दे। कहाँ खराब बाबू? ये नेटवर्कवा खराब, 2 घंटे से खराब कैसे बाटे। बतावा, नेटवर्क खराब बाटे, अंतरोली बात करता है। हाँ। हाँ। सर, मेरी आवाज आप तक जा रही है? अरे जात नाहीं, ऑटो बाटे, हमार तो लगे पहुँचत बाटे। हाँ सर, अरे मैं पूछ रही हूँ, आपकी एज कितनी है, उम्र? अरे एज का कर, बियाह करबे ते हमसे? अरे, ये धंधा खोल ले तू, का लौंडा उंडा पटाए का ई? अरे रुक, एनाकोंडा। हेलो? हाँ सर, मैं पूछ रहा हूँ, आपकी उम्र कितनी है? अरे उम्र का, हमसे बियाह करबे? अरे रुक, रुक, बियाह करे लागल, बियाह कर मान बा। हेलो? कितनी उम्र में कितनी बार खा हुआ? अरे ये का है? ये दादा, दादा। ये पकड़। अरे ये दादा, अरे ये दादा, ये हमसे नहीं पाए। हेलो? ये दादा, दादा, बहु अंडा मन। हेलो? हाँ, साहब रे। अरे दादा। हेलो? अरे ये ई एकदम गरमान, हमसे ना बात करे, तू ही बात करे। अरे देखी यार, बुढ़वा सुढ़वा चक्कर लौटा सोना देखे। हेलो, ले, टाइम बतिया, टाइम बतिया, दे का काट बाटई। हेलो। ये दादा, दादा, जिंदगी नाश हो। हेलो। अच्छा, अच्छा। लागत बा बाबू, कौनो लड़की बतिया तोहार चक्कर चलत बा। हम तीन चार बार बोले लाइक मोबाइल ना हमसे बोलत बा। अरे, चल त ये माई बताई। अरे, हम माई बताई का? हम माई बताई ये हमका फंसाए भाई, लौंडिया है का है, फंसाए दिए। हेलो? हाँ सर, बोलिए। अरे तो सर there काम है। तू पिटवाबो का मैं मेहररुआ से लेके आए? पिटवाबो? मार के मारे वो घरे में, अंत बंद बोल के। एनाकोंडा को बोलावे में मेहरारू के। अरे ये राम हो। सर, मैं आपकी परेशानी का हल निकाल रही हूँ ना। अरे हल तल तू निकाला। अरे ये राम हो दादा, दादा। इहा जिंदगी नाश भई बाटे। कंपनी में लगा, कहाँ लगा फोनवा बताऊ? सर, कंपनी में लगाया फोन है, बता रही हूँ ना। अब कंपनी में लगा बा तोहार का कही, इहाँ हमार देखा खराब 2 घंटा से नेट नाहीं चलत बा। अरे सर, खड़ा है, मैं जानती हूँ, अगर मैं आपके पास होती तो मैं ये हल निकाल सकती थी। मैं यहाँ कंपनी में हूँ। अरे तू क्यों नहीं खेला? तू भाई हो तो हमरे लगे ना, तोका हम बताए ही दे। सर, आपकी वाइफ है ना? अरे वाइफ पाइफ गई डेट में हमार बड़े बुढ़ाई जाए, दुड्डू दी पटो हुआ एन मेहरारू बाटे, अब का चाहे अब? तोका हमका मेहरारू पटो का मतलब बताओ? अगर सर आपकी वाइफ हो तो हल निकल सकता है। अरे भाई कुछ दिन बोल, अंड बंड से बोलते हैं हमका। ए, कुछ दिन बोल। ठीक है, चल, अगर ते अंड बंड हमका ही मरो बेला करबा, हमार मेहरारू आवत होई मारे। नहीं सर, मैं बोल रही हूँ, अगर आपकी वाइफ हो तो हल निकल सकता है। अरे वाइफ का हल निकालते बताओ, यहाँ 2 घंटे से खड़ा बाटे, हमार नेट नहीं चलता है, ऐसे है, यूट्यूब देखे चाहता है या वीडियो कॉल पटोही बतियाई चाहता है। अरे सर, आपकी गर्लफ्रेंड है कोई? अब ये का अंड बंड बोल रहे? अब ये तई वही है का ये डेट हूँ? हाँ? नहीं सर, नहीं सर, आपका 2 घंटा से खड़ा है ना, मैं सोची आपकी अगर का कोई गर्लफ्रेंड हो तो। अरे ये अंड बंड का समझता है, समझता है, तई वो कंपनी खोले के दूसरा धंधा खोले है तई? नहीं सर, मैं कंपनी से बोल रही हूँ। ये राम, यह दो चार लौंडा लगा हूँ, पटाक रखे बाटे, यह कुल करत बाटेन कंपनी संपनी वाले, समझन नाही हो। हेलो, हेलो, हेलो सर, मेरी आवाज जा रही है? अरे सर, गन गन मरावा, तू तो, बाबू, ये का बा? काकी बताए है, ये चला तोरे गणियम लटकी। अरे ये दादा का ये, देख रे, आवाज देख, अरे ये एकदम डंडा ही बनता हूँ मैं। अरे ये आप पिटवाओ लाइनो, अरे ये दादा, दादा, अरे ये रे, अरे ये दादा, दादा, अरे ये लाग पिटवाई हमका। दे दादा, या।